देख रहे ते तरवा, कैसे सोई बा मोटकी गदहिया। हाँ दीदी, तो हमहू के देखत बाटी कि कैसे सोई है फों फों कई के। जानत है रे, अरे बड़ी गन्हाउरी बा, बड़ी गन्हाउर। चल, आज एके पूरा कसर निकाल लेवा जाए अपने सबन, जेतना अपने सबन के साथे ही करे बा मोटकी गदहिया भैंसिया ना। चल, चल, आज वही पनिया में डुबाए डुबाए एका वही नहवावे के होए। और लई ले, लई ले दीदी, कपड़ा साफ करे वाला ब्रुशवा लई ले, जौन मोटका रहत तरवा वाला। अब वही से रगड़ी रगड़ी एका नहवावे के होए गन्हौरी का। बज्जर गन्हाउरी बाई, बज्जर गन्हाउर। बतावा, 2 महीना का दिन बीत जात बाटे, एकरे देही पर छिट्टा नाय पड़ा बाटे। जौन मेरे बिरगिंद बुड़त है, जहाँ उठत बैठत है, जौन मेरे बिरगिंद बुड़त है कि नाक नाय दई जात। तो कहत है तरवा कि एका यही खटिया वही सुधा लइके चला जाए लाद के, और झमाक से वही गढ़वा में फेंक दीनी जाए। अब बहुत मजा आए रे। मुला जिद्दी, अगर ई जाग जाए तब का हुए? अरे धीरे धीरे बोल रे, ई जागी न पावे। अरे एकरे ओढ़ना बिछौना में तो पड़ गई है, चीलर चीलर पड़ा हुई है एकरे। अपने समय के पड़ जाई है यही गन्हौरवा पे। ये मोटका गदहिया दूसरे का बहुत परबचर दिया थी। अब अपना 2-2 महीना देही पानी नाय पड़ता ठंडी के मौसम में। तब से जाड़ा का दिन आए बा, तब से हम नाय देखे कहियो नहान धोए हुए। हाँ दीदी, सही कहत है। चल, चल, ई जुगाड़ बढ़िया बा, खटिया सुधा उठा ले चली मोटकी भैंसिया का। मुला केउ देख ले तब का हुए? अरे हमरे लगे एक ठे पिलान बा, पिलान, जौनी कहीं लेके चलक होए ना, केउ देख न पाए का। अपने सबन के केउ न देख पाए, तो कैसे के जाने के काव किहिस। अरे बहुत बढ़िया आइडिया लगाए है रे दीदिया। हाँ? अरे कल्हिया अम्मा कहत रही कि जय मोटकी गदहिया पानी खौलाई के नहाई ले, थोड़े नहाई ले, लेकिन ई मोटकी भैंसिया सुनिस नाय, अठ नाय खाइस ई। अरे का परेशान करे में का बहुत मजा आवत है। आज इनके सारा मजा, सारा कसर अपने सबही निकाल लिए खोए। देखत है, जब ई नहाए धोए ना, गन्हौरपन करे रहे, मलिच्छिन बनी रहे, तो कैसे एकर दिमाग खुले? आ दिमाग के नाय खुलत। बतावा, एतनी जूनी होई गए, अब्बे अम्मा देखिए तो चिल्लाबो करी है, न चाह न पानी। और ये अबही तक परी सूतत ही भैंसियन की नाय फों फों कई के। अरे हम तो कहत है, एकरे दिमागवै नाय न मोटकी भैंसिया के। यही कहत है रे, जब देख तब केवल पों पों करत रहत है। जब नहाइहैं धोइहैं ना तो कैसे दिमाग फैले? देखा, हमरे सब रोज नहाई धोई के पेटेंट भई रही तो केतना दिमाग बा हमरे सबके। हाँ? का हो भैया बाबू, हमरे दिमाग बा कि नाय? सब बतावत जाया कमेंट में। तबे तो नैहरे में बैठ के आराम से खाइत पीत है इतना इतना दिन तक। दिमागवे के भरोसे, दिमागवे के बल पे मौज करी हमरे सब यहाँ आया नैहरे में। अरे कल्हिया माई कहिस कि ते बहुत गन्हात है मोटकी, जाओ नहाई के आओ। कहिस हम कहाँ गन्हात है, हम तो महकत है मह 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 मह। बज्जर के हम तो कहत है भैया हमरे हैं जौन एकरे मोटकी गदहिया के साथे रहत है गन्हौरुआ के। अरे भगा बहिनी, बहुत मलिच्छिन मेहरारू बा, यस तो हम कहूँ मेहरारू बहिन देखेन। जानत है रे, हम तो कल्हिया सुनत रहे न भैया कहत रहे अम्मा से कि करे अम्मा का करी, इतनी गन्हाउर मेहरारू बा, एकरे लगा बैठे के नाय मना कहत जौने मेरा गन्हात है। यह मना कहत है कि सोत रहे ले जाए के दुई बाल्टी पानी गम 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 ओकरे मुड़वा पर डाल देई, बस नहाई लिए। किंतु अम्मा मिनहा कई दी कि नहीं भैया, ये सजी न करा ना, बीमार सेमार होई जाए, लेने का देने पड़ जाए, दवाइयो अपने सौ का करावे के पड़े, बने बने खवहू के पड़े ओका। हाँ बहिनी, सही कहत है, अथोर तो खाबो ना करत भैंसिया, पूरा हौदी हौदी भर के खात है, सानी लागत है सानी। हाँ? अरे दीदिया, ऐसा ना ठिकाए कि लाइक यही बाल्टी में पानी भर के एकरे ऊपर डाल दे, यही से नहाई ले रजैया सुधा। अरे अब बड़की माई, रजैया सुधा कैसे नहाई जात है? और पनिया डरबू तो कुल रजैया सूखे ले, इतना रोई रहत है रजैया में, ओकरे ऊपर तक बुनवे ना जाए। हम तो कहत है चल, चल जल्दी से और लइके भाग चली इनका। जाने, अब हमार देर ना कर, खुसर फुसर ना कर, ज्यादा ना क्या सुनी ले, और सब मनई उठ जइहें, देख लेइहें तो बहुत बवाल होई जाए। और जब कहूँ भैया उठ जइहें तब तो और बवाल होई जाए। चल रे तरवा, चल झमाक से फेंक मोटकी भैंसिया। लो चली मैं अपनी मोटी भैंस को नहलाने, लो चली मैं, हाँ, लो चली मैं इस मोटी भैंस को नहलाने, लो चली मैं। हो, भैंस जो नहाएगी बड़ा मजा आएगा, भैंस जो नहाएगी बड़ा मजा आएगा। हो, हम दोनों देखेंगे पिक्चर, लो चली मैं इस मोटी भैंस को नहलाने, लो चली मैं। हाँ, झम से पानी में फेंकेंगे, डूब के भैंसिया मर जाएगी। हाँ, झम से पानी में फेंकेंगे, मोटकी भैंसिया मर जाएगी। लो चली मैं इस मोटी भैंस को ऊपर पहुंचाने, लो चली मैं। अरे दीदी, ई भैंसिया केतनी मोटी बा, केतनी गदहिया सब आ जीजी। हमार तो मुड़वे पिराए लाग, एकर लादे लादे। जल्दी करा बड़की जीजी। ए सितारा दीदी, जल्दी करा, हमार मुड़वा फाट जाए। अरे उठावे के मान के नाय न, गदहिया खाए खाए मोटान बा जैसे भैंस। अरे केतना कुंटल खनवा खात है राम। ए दीदी, केतना मजा आए ना जब मोटकी गदहिया वहीं छटपटाए। अरे हम तो लागत बा बहुत बढ़िया सपना देखत हई कि हम आसमानवा में उड़त हई। आसमानवा में उड़त हई का हम? आज तो मजा आई जाए, मजा। अरे जब ललकी दखिनाही से बताउब ना तब अन्ने यकीन न करी। आज हमार बरसों के सपना पूरा होइ जात बा, आसमान में उड़े वाला। आज चला, चला मोटका भैंसिया, तार सपना पूरा कराइत है। अरे ई के हुए, ई के हुए बोलत बा? हाँ, ई हम कहाँ हई? का हो रे? आय? अरे चुड़ैलिया, तोहने देखा, हम तो जानी कि हम आसमानवा में उड़त हई, एन्ने चुड़ैलियन के देखा। ई का हुआ रे? हमका उठाए काहे है तोहने? हम तो सोवत रहन घरा मा। भौजी, मजा आवत बा। अरे तारा, अरे तारा सितारा, तोहरे सब काव करत हऊ? अरे, अरे हमका काहे उठाए हऊ ऐसे खटिवा पे? हाँ? कौन खुरापात चलत बा तोहरे सबके दिमाग मा? बतावा हमका, काव करैया हऊ? कुछ नाय भौजी, कुछ नाय करैया है, बस तू का यही पनिया मा नहवैया है, बोरी बोरी के डुबोई डुबोई के नहवाउब। देखा ये निरमा उरमा रगड़ रगड़ के बढ़िया से नहवाउब तू का आज। और देखा फरुआ रखा बा, फरुआ से रगड़ी रगड़ तहार आज कुल मैल छोड़ाई देब हम, जौन तोरे काटी बैठी के बा काटी। हाँ भौजी, आज 2 महीना का काट तहार हमरे सबही छोड़ाई देब रगड़ी रगड़। आज तू का चिक्कन मुक्कन बनाई देबे। हाँ? अरे छोड़ दे, छोड़ दे हमका, तरवा सितरवा छोड़ दे हमका, ऐसा न कर हमरे साथे। जिज्जी, अब बात कही करे के टाइम नाई ना, चल जल्दी से इनका नहवावा पकड़ा। हाँ चल चल फिर। ले, अब गई। भौजी नहाए ला खूब करिया रे रगड़ी रगड़, तहार पूरा कोकट छूट जाई, जौन घट्ठा पड़ गवा तोहरे 2 महीना से छिट्टा नाय परा बा आज। हाँ भौजी, बढ़िया का नहा रगड़ रगड़। देखा ये निरमा पाउडर धरे हई कपड़ा धोए वाला, और कहा तो यही फरुआ से खुरची देई तहार कुल मैलिया, अब्बे देखा चमकई लागा तू चम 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 चम। हाँ? ऐसा ना कर रे तरवा सितरवा, हमरे सतवा रे, हम मर जाब रे। बहुत जाड़ लागत बाटे। इतना जाड़ी नाई होत बा जितना तोहरे जाड़ी लागत बाटे। मने कि जाड़ी होत बा तो तू नहाबे न करबू कहियो। यही कमारा हमरे दुई जनी सोचन कि चला तोहका आज बढ़िया करिया रे नहवाई देई। लेकिन तो तहार अखिया खुली गए। तो आज हमरे सब तोहका ना बहुत बढ़िया से रगड़ी रगड़ खुरच खुरच नहवाई तो फरुआ से। चल रे चंपा, ले फरुआ उठा, खुरच खुरच नहवाओ। हे दीदी, हम तो कहत हई कि हो देख दुई ठी ईंटा परा बा, काहे न वही ईंटवा से रगड़ रगड़ नहवाई एका मटकी का। सही जुगाड़ लगाए है, सही कहत है। चल चल रगड़ी जौने कट कुट जाए एक मटकी के। देखत हऊ ललका जिज्जी, कैसे अन्ने बड़की जिज्जी के पीछे पड़ी हैं बहिनी। हमसे देखी नाई जात बारे दखिनाही का कीने जाए। हाँ? रगड़ दीदी रगड़, रगड़ खूब करिया रे एका। हमका छोड़ दा, हमका छोड़ दा तारा ना, अगर हम निकल परब ना, तुम जान लू एक जनी के यही बोरी बोरी मारब। अरे सबका जिंदा ना छोड़ब एका, जान लू अगर हमका रगड़ी तो। इतना बढ़िया हम रजाई ओढ़ के सोई रहन, गरम गरम लागत रहा है। ये भतार काटो लोग हमका लेके चली आई पानी में बोरे। ई तो आपन भलमनसी चाहत हमका निकाला यहाँ से, ना तोहरे सबका हम छोड़ी ना सकी तका जान लियो। अरे तहने हमार कपरवा फोरे पे लपटिया ना रे, छोड़ दे हमका, छोड़ी दे। तबे तो मजा आए गन्हौरा, जब गन्हात रहत दूरिये से बिरगिंद बुड़ा थू, तोहरे ऊपर छिट्टा नाय पड़ता देही पे। देखत है दखिनाही, इटवा से रगड़ी रगड़ी नहवावती हैं। हाँ बड़की जिज्जी, देखत तो हई हम। अब मुला जिज्जी नहाती हइये ना, अब बिना इटवा से रगड़े तो उनके मैलिये ना छूटे, इतना उनके काटी जमी के बाटे 2 महीना से। बहिनी हमरे सब एक दिन नहाई, न नहाई तो रहाई से नाई होते। अब बड़की जिज्जी 2-2 महीना बतावा बहिनी बिना नहाए कैसे रहत ही। हम मलिच्छिन होई गई, मलिच्छिन। एन्ने तरवो सितरवो बहुत गजब कई डारत है बड़की जिज्जी से, थोड़ा का करी। अरे छोड़ दे भतार काटी, छोड़ दे। हम गाय भैंस न होई जौन हमका ईंटा से रगड़ देता है, छोड़ दे हमका, हमार चमड़वा कट जाए कुल। और का गदहियो का समझत तू, मनई समझत तू अपने आप का, तू मनई नाय हऊ, तू गइये भैंस भय हऊ। आज तो बहिनी लागत बा एन्ने दुनो हमका मारी डरी है। अरे राम, केउ तो हमका बचाए ला, इतना दिन हम कैसे कैसे बची रहे ना ऐसे। दखिनाही चल, चल बड़े जने के बतावा जाए तो चल। एन्ने भतार काटी मार डरी है बड़की जिज्जी का आज।